आज बोहनी न होए हमका लागत का। ए भैया, अरे देख के भैया। हम चलते, जल्दी आवा। हाँ, ठीक है। कहो सेठ। हाँ। तू तो कहे भौजी बहुत बिगड़ी है, तो कुछ बोलबे ना भाई, चली गई। अबे कहाँ देख्या, ई बतावा, तूफान आवे के पहले सुनामी आवत ना? हाँ, एके पढ़े ही नवई में। नवई में? हाँ। हाँ, तो फिर जान ले, अबे सुनामी ना आया है, तूफान तब घरा आए। चला भाई फिर। ले सेठ, एका धरा पर। पानी लावा पिए क्या? बहुत कमाए का आइन बाटे, जौन पानी दे दी ना। सब दिन कमान ही, आज नहीं कमाने तो हमका पानी न मिले। का कमान बाटे? कब कमा गए है कता? दुकान खोले, वो टाठी गंवाए दिहा। अरे टाठी गंवा दिन तो काहे गोहार करे है? लइके भाग गत का करे भूमा? पैसे इनके काम में रहत है। अरे ओनहु रहन साथेन। ना भौजी, हमको लागत उन्हें सलाह बनाए रहेन। हमहू के लागत है। कि तो कुछ बोले होइहैं, लफड़ा करे होइहैं, यही बिना उन्हें लइके भाग होइहैं। अरे मिल गई उनका, तोरब हम बहुत। लफड़ा वफड़ा हम नहीं करी, ठीक है? कहाँ मिलबे करिहैं बही। लाई ला, एका सब अंदर रखा। एक ही नया काम सोचे ही, करबे कि नहीं? हमरे पास पैसा ना, अब हम देब ना। अरे हम सोच रहे कुछ रखे हुआ, दई दे 40-50, वही में काम होई जी। अब बा ना 1 रुपया, बोले जिन, बता देते, हम देब ना। हमका त पैसे से मतलब है, चला हम तो करब। चला फिर आज चली, रास्ता में बताओ का करे के। चला। एका सब रख दी अंदर। कहो सेठ। हाँ। कौन बिजनेसवा कहत रहा करे के? बिजनेसवा यार, हम तो कहत ही यार, कहूँ से ऊख त लियावा जाए और बेचा जाए गाँव गाँव। बहुत सही दिमाग लगाया सेठ तू। एकादशी चलता है, ऊख बिचाबो करे खूब बढ़िया, गाँव गाँव बेचा बस। हाँ, लेकिन यार एक कमजोरी है यार। का? पैसवा यार देब्या कुछ? हम देब अब ना यार, हमरे ना बा पैसे, हम बताए देत ही। अरे यार, काहे बमकत आहा यार भाई? दुई दिन उहिम काम करे बे ना आए दे, समोसा वाले में बतावत है। इहिम दई देब ना, उखिया बेचब तो। हमका ना विश्वास है, हम पैसा ना देब, तू पैसा लगावा, बेचा जाए साथे, जौन मिले आधा आधा बांट लेन जाए। यार पैसवे हो तो यार तोहका काहे के पूछबे करित हम। तो रहा दे, हम तो तोरे साथे बेचबे नहीं करब, वापस जा बेचा अकेल। अरे यार रहा यार सथवा यार, पैसा दे, आधा तू ले आधा हम ले। पैसा हबे ना तो कहाँ से दी हम? हम ना दे पाउब। जिन दे जा, फिर हम आपे अकेले बेचब, कमाब खूब हचक के। हाँ जा बेचा तू। सब एकदम बेकार, हाँ साथ छोड़ देत हैं अंत समय में। आइए आइए, बुलबुल गन्ना ले जाइए, सस्ते के माल रास्ते में। हे ऊख वाले, हियाँ आवा। का भाव उखिया देत हा? कौन, उजरई की ललकई? ललकई। 20 रुपया। और उजरई? उजरई 20 रुपया। अरे तो इहे बता दे, एक्के रेट या का घुमावत हा? आजकल के पब्लिक इतना होशियार होइ गया है ना कि उल्लू न बनाई त बिकाबे न करे हमारे। उल्लू बनावत हा तो हम ना खरीदब, जा तू। अच्छा, दा तेरी की, हमरे मुँह ना सुन गयू का? और का दूसरे के मुँहे सुने का, इतना तेज कहबे सुनब ना। हम अपने मुँहे यहाँ पे कस्टमर खराब कैलीन। जा। आज बोहनी न होए हमका लागत का। ए भैया, अरे देख के भैया, ई बतावा ऊख कैसे? ऊख जैसे रहत वैसे। अरे मतलब कहत ही उखिया कितने का है एक ठी? कौन वाली, उजरई की ललकई? अच्छा ललकई बताए द्या। ललकई 20 रुपया क। अच्छा उजरकी? उहो 20 रुपया क। तो एक्के साथ होए बताए द्या ना। अरे यार, काहे का अलग अलग बताऊ? तो ई बतावा, एमे सबसे ज्यादा कौन मीठ है फिर? अरे देख के। भैया, मीठ तो ललकई है। उजरकी? उहो मीठ ही है। है, अजीब आदमी, बकलोले है का एकदम? अरे यार भैया, अलग अलग बतावत ही। अरे ठीक दाम लगावत हो तो लई ली। अब यार सही तो लगाए यही। ई बतावा, लटकट काट के ना लाया भाई, जैसे पोलियो पकड़े है करे। चुप मारा यार, पोलियो की बात करता है। ये एका पातर जिन देखा, एमा रस बहुत आए, चाहे चुहुक के देख ले। सही कहत हा? हाँ यार। जान ले भाई, तोरे भरोसे से लेत ही। हाँ यार, लइ जा। चलते भैया, हाँ? ए भाई, पैसवा? हाँ यार, भुला गए यार। भुला गया? 20, 50। ले 10 रुपया वापिस करा। ए भाई, 40 है। अच्छा ठीक है, 20 रुपया दे दे, 10-10 रुपया के उखिए है। लइ जा भाई। चलते भैया। हाँ, चला भाई। का भाई? हाँ भाई। चबिया कैसे मिले यार, जौन बाबू लेके चला गा हैं? अब उनका ना जनाए के चाही, हमका तोका भेज देन मशीनी पर, अपनो अउबे ना भएन अबे। राय दे, घूमे दे, का करे के है? हाँ, ओ संझक मेला है जौन अटा भाई, मेला देखे में लेट होए। और का? हाँ। जाई कुछ सामान अपना लेके ना आवा, या वहीं का आवत ही, अपने सबका जौन लेके रहत लीन जात है। और का? हाँ, चार चक्का गाड़ी खरीदे के है अभी। चार चक्का गाड़ी का करबे तू? अरे खेला ना जाए। हाँ यार, सही कहत है। बतावत है। ये गाँव में 20 के बेचे ही, अब अगले गाँव का बिकाए देखा चाहिए है। गन्ना बेच के मेला देखब आधी रात भे। वो ना आई है, और चली जाए। हाँ, अब चली। ए गन्ना। कहो तू से, कहो। हाँ? तू इनसे हमार थाली लेके भाग रहा समोसा का है। अरे वो गलती से होई रहन यार। गलती से कैसे होई रहन? कितना बिगड़ा गए मेहरारू, कितना बिगड़िस? तो हमका का पता होगा, तू जाना कितना बिगड़ी, का तोरे घरे में आई हम? जानता है, दरअसल जौन हमरे सबके सथवा रहन ना, जेकरे बरवा ना रहन, हाँ। उन्हीं हमका सबका भड़का दे रहन, तबे लेके भागे है समोसा तोहार। सही में यार। हाँ, तो ओके पैसा द्या। अरे ले ले, हा, ई का तई उखिए कैसे देता है? कौन, उजरई की ललकई? ललकई बताई दे। 20 रुपया। और उजरई? वह 20 रुपया। ई कहाँ बोए रहे ई वाली? खेते में यार। और ई उजरकी वाली? यह वाली खेते में। यार पगले हैं का है? दे ये ललकई दे यार। पैसवा लावा। अरे लाई ला, पहले चुइ के देखा बे यार, कि ओइसने दई दे पहले। पहले दे चेक करी मीठ ऊठ है कि नहीं। अरे यार मीठ के भरपूर गारंटी भैया। चेक करावा फिर। पहले यार पैसा। अरे विश्वास नहीं ना यार। नहीं भाई, एक जगह धोखा दे यार, तुसे कौन विश्वास? अरे अब की धोखा ना दे। दे यार तू। चला चेक करा, 20 रुपये गन्ना बताई देते ही। हाँ ठीक है, चेक दे करावा। तू दे। और 300 पुरनका। ठीक है, चेक तो करउबे। ले। लो भाई, एकरा पकड़ा। हाँ, काटा। कहो भाई, एकरा बैठ के चूबे कि वैसे नहीं यार? सही कहा तुम्हें। आ बैठो। मीठ है भैया? अरे यार, चूहे दे यार, अबे निकलता यही। नहीं, नहीं, चूह लिया। चूहे भैया। ए भाई, मीठ ऊठ बताया, हम बैठा ही। हाँ, बैठा रहा यार। बात तनी लेकिन जल्दी चेक करा। मीठा न भाई? अबे ना, अबे तई से कट गवे हो यार, इनका तई। कौन ग्राहक से पाला पड़ गया आज हमारे। भैया मिठान, जात क्या धीरे धीरे सरकत ही अंदर बतावत है। अरे हमारा नींद आवे लाग भाई। सोए ले मन कहा यार, बताओ यार, जाब ना। भैया मिठान हो। कहो भाई। हाँ, सारवा ने तो गजब, कहाँ गएन? कहो भाई, कहाँ गया तुसे? ए, सारन उल्लू बनाए देहन हमका। हमार गन्नो चुहि लेहन सब। अब का करी, चली घरे, दो चार बात आज हम फिर पाउब और का। का करतिया है? झाड़ू लगावत रहे और का करते ही? ले, ऊख लेहे आए ही तोहरे बिना। और 20 रुपये ला लैले, मेला देखे के मिल गया है। 20 रुपया में का मिले हमका? अरे मिल जाए कुछ, टिकिया चाउमीन मिल जाए, और का चाही? आज भूखी है तो टिकिया चाउमीन खाब? हाँ, मूंगफली ले लिहू। मूंगफली ले ले 20 रुपया में, वो न मिले इतने में। अरे इहो मिल गया, एक मिला दई दिहिस, जान ला कैसो लाई लिहिस। अब ये और उन्हन मिल गया रहा ना सारन। कौन? अरे जब वो नापे समोसवा लइके भाग गए थलिया। थलिया मांगे कि नहीं? अरे थलिया के बातिन छोड़ा, एक ही उखिया ओन्हन सारन चुहि गेन। तू जब चीन्हत रहे तो काहे उखिया दे लाग्या? अरे बहुत कहन कि भरोसा करा, हम कहे भाई होइ सकत दइ दे, लेकिन अंत में हम सोइ गए, उन्हन फुर्र होइ गए। तू सो गया है इतनी जल्दी? अरे अब इतना फेरी कर रहे, थकाई लाग गए रही, नींद तो आइन जात है। नींद उखियो गए, थलियो, हम तो जाने थलिये मांग ले होबे उन्हन से। थलिया नहीं, चला ऊख रखा, जौन भा मिला, बहुत मिला, जौन नसीब में रहन मिल गया, और का चाही। 20 रुपये में पता नहीं का आए, हम सोचे रहे लाली लिपस्टिक खरीदब, क्रीम उरीम, चूड़ी उड़ी, मेला देखे जाब। ई बतावा, भूखी हा तो लाली लिपस्टिक का खाबू का? खाब ना, उ सिंगार के सामान या खरीद ली, खाए बिना तो आज भूखी है ये, कचालू उचालू बनाए ली, तुहे खाइत। अरे होमा का, फिर एक आध दिन कमा जाब और लाई देब, रखा, रखा। तू अब हम का बाटे कमाए? हम जात ही हाथ गोड़ धोवे अब। 20 रुपये लइके आए बाटेन। चला कम से कम रात के दलदल खेदे बिना आइ गए बा ऊख, इही से काम चलाउब।